काव बताई दादा, इतना कस के भूख लागा है कि काव कही, काव पाई, काव खाई ली। एक तो दिन दिन हम कुछ खाबो नाहीं करेन, कोई हइयो ना है कि कुछ नाश्ता पानी बनाई दे दे दादा। काव कही, अब कैसे कही कुछ कोई बनाई दे, कोई हइये ना है, अपने तो बनाई परी। अब का, लाओ दादा, मैं सूता है, लाओ कुछ बनाई चुप्पे से खाई ली दादा, नहीं तो उठिहैं तो कारण मचाई दिहैं। जाई खाई ली। काव कही, लेग पीस तो इतना नीक लेग पीस है कि उंगली चूसते रहता, अब मैं खाई लेते तो उंगली चूसे लगते। मजा आइगा आज तो, मजा आइगा, वाह। कहो तो भैंसिया मसिया दादा बनाए दिए रहन दादा, कहो मैं ली आए के रख दिन है दादा। अबे कुछ ना होत घरा तो आज तो हम भूखन मर जाते। कहो ये पड़ा रहा, कहो दादा बनाए खाए, तब तनी जीव में जीव आवा दादा, नहीं तो भूखन मर गए रहन आज हम। खाई दादा जल्दी से, नहीं तो झिनको के पप्पा आए देख लीन दादा, उठ गया बड़ो खुशबुआ चला गवा उनके नकिया, तो कारण मचाई दिया कि हमार गोसवा के खाई डारी दादा, अपन कति लारन की सुबह गोस भात गरम गरम बनइहैं तो घाम में बैठ के खावे। बहुत टेस्टी है दादा, का करी भैया, बहुत तेज भूख लग रहा, सहा ना रहा, तब हम बनाए खाए, नहीं तो ना खातन। काव कही, काव कही भैया, इतना कस के भूख लग रहा, बर्दाश्त नहीं भवा। हमके ना जाए के बनाए के कुछ खाइबे, तब जाए के हमें नींद परी आँखी में, नहीं तो नहीं परी। काव खातिस रे मोटकी आधा रात के उठ के दादा, त गुटुर गुटुर, हाँ, चुप्पे चुप्पे। काव लीला थियू? हे भगवान, मोरी मैया, देखो त लारन माउस, भैंसे के मासू इतना मेहनत से हेर हर के मोसे कहन के हमें भैया चाहे आधे किलो दे दो, चाहे जैसे आधे किलो दे दो, बल्ले तल्ले लायन कि सुबह बैठ के घामे में आराम से बनइहैं खावे। ये देखो, ये देखो, ये तो दुनिया सब चटाचट कई डारिन दादा, या मोटका के देखो खवाई, या देखो कोई आधा रात कोई पेले आवत है। खा लिया तो का भवा? हाँ? हमार हक ना है? अरे फिर ले ली हो। भूख लगा रही है, बर्दाश्त नहीं होता है। और तू का बहुत घाम में पड़ा है, खवासा हो। कुछ दूसरा चीज बन जाए, खाई लियो। कल दाल भात सब्जी इतना बढ़िया चटपटा बनाई देवे। ऐसे नीक बनाई देवे तार गोसवा से। ए मटकी, तू ही पेलो दाल भात सब्जी। जानियो? अतरा मेहनत से लेके आयन और लील डारिन सब। उहो ना कि एको पीस रख दे दादा। हे भगवान, इतना दलिद्रीन मेहरारू हम नाई देखे रहन दादा। अल्लाह। तू खाते हो, तार पुरबहा खाउती। और का करबा तू? हमार ओकर बात ना कर जाने, हमार ओकर बीच कुछ रिश्ता ना है। अब ओकर बीच में टांग में ना ला जाने, नहीं तो लाते लात पैबा बे तू। ए दहिजरो पुतऊ, काहे ना लाई दहिजरो पुतऊ? तो सब प्यार मोहब्बत करे रहा तब नहीं सोचे। अब बीच में ना लाओ, काहे ना लाई? हम तो लइबे, हजार बाजी लइबे, दहिजरो पुतऊ। ओकर साथे कौनो चक्कर चलत है? दिन भर चक्कर, ये ऊ बिटिया पकड़िया तो ऊ बिटिया पकड़िया तो ऊ बिटिया पकड़िया, लाज शरम ना है? घर में एक ठो लड़का है, बीबी ही, दुल्हन ही इनके। और देखो, इतना बुढ़ापे पे ई कुल काम करता, बताओ, ये ऐसा करे तब लड़का इनके कौन में निकली? तू ही सोचा भैया लोग। अब ई कुल बात चुपान रहो, ना तो लाते लात मारब। जौन बात करी तो ओकर जवाब देव। काहे पेलू तो मन मासू, काहे खायू? हाय रे मोटकी बोल, और कुछ ना रहा तू का लीले सिबे। हम जानत रहन, जैसे लायन, तैसे तार जियरा छटपट छटपट होए लगा मसुइया बिना। पूरा तार जिभिया से पानी टपके लगा, समझियो? हम सब देखत रहन। रोटी सब्जी खाई लेतियो, ई मिला रहा तू का खाए क्या? इतना बढ़िया से लायन कि सुबह बनाई तो खाई बढ़िया से घामे में बैठ के। सब्जिया रहा, सब्जिया टोई के तो सब्जी लावत हो। तब पुगी, और आई गो रोटिया से रखा तो कम सूखे रोटी खाई, सूखे रोटी हमें खाई जाई। करना धरना कुछ ना है, चला ते 800 रुपया के मासू ले ले, नून मिर्चा रोटी ना खाई पाई रही पीस के चटनी रोटी, मोटका कह रहे, खाई खाई के मोटानी पेल पेल के बिरयानी। अरे हम तो ठीक है मोटा थिन, तोहर जैसे पातर दुबर तार के तो फू कर देता, उड़ जा फू से। ए मोटकी, तै का कहे हमें? का कहे हम पातर दुबर ही ना, में कोई फू कह दे तो हम फू हो जाबे? का कहे? तोरे जैसा मन आए भाई, जस मोटा नहीं, मोटाई जाई कि कमोय ना कई पाई, दिन भर बैठे बैठे पेली। पहले प्रधानी के पीछे लागत रहे, जाओ ता प्रधानी बनाई गोस मछली नीक नीक, जाओ वही ले लियाओ, जाओ, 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 चपको वही, जाओ। एक पुरबा हुआ तार, एक प्रधानी हुआ, और तोरे सिवा, एक सिवा तुका कुछ बिलगात नहीं है, बस उन्हें दुई जन के सिवा। बीबी, बच्चे सब कहाँ गए? भाड़ में गए। बस तुका कुछ चीज का मतलब ना है, बस ये गोसिया का मसला पा और दोनों जन का, उनके दोनों जन का मतलब। ला ला के उनका दुई जन का घरे पहुंचावा था, 1 किलो मासू तौलावे और ये गाड़ फटता। लील तो लियो, और काल बढ़िया से ना बनाई बढ़िया खाना, और लसर घसर बनायो, तो देख लियो मटका, हम तोहर ना कचूमर बनाई दिहन, तो देखियो। आजकल ओको नीक खाना नाहीं बनत है, पेट नाहीं भरत है मोटकी, पता नाहीं का डार के मोटकी आजकल बनाती, ओको नीक खाना के तुला नाहीं बनावती। कहाँ से हमरा तवंग नीक लागी? जात ना उनके दुने मिलक घरे, चाटत ना हो खाना उन्हीं खिया, तो हमरा तवस कैसे नीक लागी? लीली आवे तो पेट भर के सिम नाम भरे खाई लेता हिया। खाओ लीलो, हम जाइता सोवे मोटका, लील लाल के तू चली आए, और बत्ती उत्ती बुताए का है, दिन भर बत्ती ना खोले रहे हो, बिजली के बिल इतना आवत है, तीरे परत हमें, तार बाप ना आए तीरत। जाओ, जाओ दहिजरो पुतऊ, जाओ बंद कर दे, ज्यादा चिल्लाओ ना, हमार बाप के नाम ना ले, बहुत हमार बाप पे चढ़ जाता हूँ, दहिजरो पुतऊ। दूर, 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 दूर।